केहू बा हो? का है भैया? भाभी जी, हम सब प्रधानमंत्री आवास योजना की तरफ से आए हई, कुछ सर्वे करे। अच्छा, अच्छा। आपका नाम का हो भाभी जी? फूल देवी। फूल देवी। भौजी एकदम फूले के नाई बाटे। फूल देवी। और पति के नाम? घसेटू। घसेटू। भाभी जी, आपके पास बच्चा है? एक लड़का है भैया। एक लड़का। कितने साल का? 5 साल के। 5 साल के। भाभी जी, आपके पति देव का करत हैं? पति हमार गुजर गए हन भैया। ओह, गुजर गए हैं। कई साल भा भाभी आपके पति के गुजरे? 7 साल होइ गए। भाभी जी, एक बात बतावई, जब आपके पति के गुजरे 7 साल होइ गया, तो आपका लड़का 5 साल के कैसे? अरे, तो पति गुजर गलन भैया ने, प्रधान तो जियत हन। कृपा प्रधान जी की तरफ से आ रही है। आप अपात्र हैं, नहीं मिलेगा आवास। अरे, कैसे अपात्र है ई? प्रधान के खड़े फूक दे, बरि जइहें। जबरदस्ती ने। हाँ, तो प्रधान यहीं सर्वे करके जाइहीं। चल। ना मिले आवास। दे दे रे। जा, यहीं प्रधान देइहीं। दे दे रे।